के राजा साहब आए हुए, बड़का बना घूमत हो, काम काज न करबो तो दाना अटी? हियाँ करो, जे परिवार रहो तो करो तो अटत नहीं है, और ना करबो तो कहाँ सटी भैया? अरे तू करते है तो हम का करी? अच्छा, तो ले चलो, हमें पिया दो, ले चलो, मार डारो। चलो कमलेश भैया, का बात है, इतना उदास का है तार चेहरा? अरे यार, उदास ये लिए रही थे, एक मिली हमार छोटकी जौन ही है नहीं, अच्छा। वो का यार तुम्हें बताते, 2 महीना 3 होई गवा, ओके इतना तबीयत खराब रहते, इतना तबीयत खराब रहते कि का बताई। चेक वेक करवाओ डॉक्टर से। अरे चेक वेक नहीं, रोज दवाई, रोज गोंडा उतरौला बलरामपुर काढ़त ही हैं। अब चाय समोसा टिकिया काटे थे हमरे भैया छोटकन, ले ले जाते हैं बैठा बैठा अपने मेहरारू का। अब तुमका बताई थे, वही लेके जइहें कि जाई थे दवाई कहीं, अब ओकर लेके सर से अपने ससुराल निकल जइहें तीसरे दिन। अब बताओ, यहू मेर होई चाहिए, हैं? यही मेर कहाँ होते हैं? अब सारा सारा दिन तुमका बताई थे, इतने गर्मिया में बाबू, वही घरा में यहाँ निकलत है, मिटत है, तब तबीयत ना खराब होई, उनके ना खराब होई, उनके मेहरारू ना खराब होई, तो हमार होई, हैं? दिन के दिन वही घर में रही है तो तबीयत तो अब भाई तू चला, चलो हजनिया हमरे घर। अच्छा। और चलो देख लियो। अब तुमका बताए थे, कुछ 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 सारा दिन लड़िहें और जइहें जब दर्द दवाई करावे, ए है, चाय समोसा होटल बाजी हुआँ ले ले जाते, तब उनका जान पता राजकुमारी बैठा है। और कोई गाँव घर के मिल जाई तो तुहसे बोलिहैं ना, दुआ सलाम ना करें कि कहूँ देख ना लिए कोई हमरे मेहरुआ। अब चलो घर, अब बताइए उनके हालत देखे हो। और का? हाँ, बताए तो उनका तो समझा जो तुम्हारे हित व्यवहारी हो ना, तो उनका फिर पछतइहैं, एका जान लियो भाई, तबीयत तो खराब रहत है। तुमका बताए तो सुनील भैया ना, हाँ। कि अब बताए थे तुका अब्बे घरे आए गए हो, पहुँच गए हो। हाँ, पहुँच अब्बे तो तुम्हें बताए थे यही सेनी देवतन वाले घर में ऐसे, अच्छा। खर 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 दोनों मिला। वही कुचुर कुचुर लड़ाई झगड़ा दिन भर। अब हम का बताई भैया, हाँ। तुमसे कि देखो अब्बे, छोटकना, ए छोटकना। होइहैं कहूँ होइहैं, देखा तो, अब दिने में सुन नहीं पावत है शायद। हाँ, ऐसे जब बिलाए के समय आवत है मनई का ना, हाँ। तब ओके दिमाग काम करब बंद कर देत है। तो इनका है बिलाए सब, इनका बिलाए का आए गवा है, हाँ। वह वाली कहा था ना कि बूसी धई के पीटियो फार लइ गयो पुरनकी उधार। के हो? या देखो, बताया देखो। के हो, के हो, जैसे कमाए का है। भैया तोहर गोड़ छुई, बड़ा होइके तोहर गोड़ छुई, हार गेन तक होई गेन, हम तुझसे हार मानेन बाबू, हैं? का भवा? का भवा? ई पूछो कि का नाई भवा, मने कई बजे से कई बजे तक सोइबे त हियाँ? 10 तो बजत ही। 10, देखो, देखो, देखो भैया, 10 तो बजत ही, 10 तो, अरे 10 बजे तक पता है, गोबर पानी, नादा सानी, सब तमाम मनई के काम हो जाता है, तो 10 बजत ही भाई। तब वो करबो ना तू। अब ई बताओ, हरिया ना, तोहरे मेहररुआ के तर तबियत खराब रहत है, तो कोनो जरूरी है तने, तने टाइम तक सोवे, लेटा बैठा वहीं चिपकी पड़ी रहती हो, हैं? तब नवा नवा शादी भवा, अभी तब सोई ना। ना, हाँ, तू ही नोखे में आओ तो सबके कोई बियाह नहीं भा दुनिया में, तू ही बस राजा साहब आए हुए, बड़का बना घूमत हो, काम काज ना करबो तो दाना अटी? हियाँ करो, जे परिवार रहो तो करो तो अटत नहीं है, और ना करबो तो कहाँ सटी भैया? अरे तू करते है तो हम का करी? अच्छा, तो ले चलो, हमें पिया दो, ले चलो, मार डारो, ले चलो। अरे अब जाओ करो काम धंधा, हम का करी? चुपचाप अपने मेहरारू बैठा लो और गोंडा चला जाओ, चुपचाप दर दवाई लेके चला आओ। अगर होटल बाजी करत सुने न तो तू अघाई जाबो। तो हुआँ का करे चौराहो चौराहो जाती जो का लेके जब दौड़ के हैं तो कहाँ होटल बाजी करे जाती? कहाँ जाई थे? समोसा हुआँ खात हो बैठ बैठ के। अरे वो कहा थे खवाई दे तो नहीं भर तब खवाई दी थे। वो तो कहा थे कि रंग महल बनवा देबो तो बनवा देबो का खती? अब रही पैसा तो बनवाई देबे। चुपचाप निकल जाओ, निगाह के सामने निकल जाओ, निकल जाओ निगाह के सामने। हाँ, तू पता नहीं का सोवे नहीं तो मनमनावा करत हो। हाँ, जाओ, जाओ तू सो, जाओ, जाओ सो भैया, हाथ जोड़ी, गोड़े गिरी, हाँ, जाओ, जाओ, जाओ। ये बहुत पड़ा है मेरे मेहरारू के पीछे। देखा तो इनका भैया, और वो बोलो सुनील, तब कहा था कि मेहरारू के पीछे पड़ा, बताओ। हाँ। ई जमाना नेकी के ना भी नहीं, कनमा उखाड़ रहा का बता दे, चुपचाप जितना काम हो उतना संभारो जाए के यहाँ। अरे यार, हम तुझे बताते जीव यह नंग करावत कि हाँ, ये लोग हमारे।